तीन चलोका, लइया लाठी चंदन काठी, चंदन में काव काव, आमुनी जामुनी पनिया पी चुक। अरे पिंकिया, देखते तोर पापा कहाँ रहि गए, अबहिन नाई आए। रोज इतने टाइम आइ जात रहे, पता नाई कहाँ ई मर्द हरदम डोला रहत है। जीव कचाई गए बा हमार। नाई जाब जा, जब देखो तब जैसे खेली थे तैसे कुछ ना कुछ फुरमाई देती। हे नहीं तो, अब अइबे करिहैं पापा, कहूँ रहिया भुलाई जइहैं, झीन के लड़का हिन जौन हेराई जइहैं। अरे पिंकिया, वैसे ना जाए, वैसे कुकुर बौरान बा, अबे काट लिए हमरे के, ना जाए, अबे अइबे करिहैं पापा। ई लड़का तनिक भर कौनो काम नाई सुनतिन, जब कुछ अरवाओ त ऐसा कुल बहाना मार दिया था। हैं? मर्द तो मर्द, ई लड़कनो भूजे खाए हैं हम्मे। अरे राम हो, लुटि गएन हम, बर्बाद होइ गएन। अब कहूँ मुँह देखावे लायक नाई रहि गएन। इहे दिन देखे खरती भगवान हम्मे जिंदा राखे रहिन। अरे दादा रे दादा। अरे सुखे भैया, का होइ गए दादा? का मिट गयो, बर्बाद होइ गयो? काहे ई नियर कहत ह भैया? का होइ गए? अरे भौजी, हमरे घरा के इज्जतिया लुटि गए, बर्बाद होइ गए। सुखे जौन कुछ बनाए रहिन सब मिटि गए, नाक पूछ कुछ नाई रहि गए भौजी। अरे भौजी, तू नाई जनतिउ, तोहरो ऊपरा गाज फाटि परा, हमरे ही ऊपरा नाई, तोहरो घरा बर्बाद होइ गए भौजी। हे सुखे भैया, ई कौन बात तू करत हो? का कुखिस्सा बुझावत हो? साफ साफ कहो भैया, का होइ गए दादा? अरे भौजी, भौजी हो, पुरबहा हमरे तोहरे मर्दे के साथे बियाह कइ लिही भौजी। तुहूँ मिट गई, हमहूँ मिट गयन भौजी। पुरबहा हमार अबहिन तक के इज्जतिया घरा के राखे रही। अब यह उमरिया में चार लड़कवन के छोड़ के तोहरे मर्द के साथे भाग के बियाह कइ लिही भौजी। हे सुखे भैया, जौन कहेव तौन कहेव, ई कुल कहेव भर ना, बताए दीत है। हमसे ई मेर का मजाक नीक नाई लागत है, बताए दीत है। हमसे ई मेर मजाक ना किहो। भौजाई होई तो का हमार जान ले लेबो? इतना भयंकर मजाक, इतना भयंकर मजाक किहो ना भैया, बताए दीत बाटे। अरे भौजी हो, मजकवा नाई हुए दादा, मजकवा नाई हुए भौजी, तोहरो ऊपरा गजवा फाटि परा दादा। पिंकिया के पापा बियाहवा कइ लिहे दादा। अब तोहार सौतनिया तोहरे घरा लइके आवत हैं। हमरे घरा के इज्जतिया मिट गए हमार भौजी। अरे ललकी, ललकी रे, ए ललकी, अरे हमार ललका, बर्बाद होई गयू तू, मिट गयू दादा। अरे दादा रे, आय तोका लई गए मौका। अरे उ भतार काटी केकर केकर घरा उजारिस दादा। अबहिन हमार घरा उजरा रहा, अब तोहार घरा पकड़ लिही। तू तो हमहू से ज्यादा मिट गयू, मिट गयू ललका। दुई ठू लड़कवे तोहार बेगाना होई गए। अरे हमार जीजी, कहि दियो कि झूठ है बड़की जीजी, झूठ ठहर जाए हमार जीजी। ई मेर ना हमसे केउ मजकवा करो दादा, हमरे हमरे मर्दा पे पूरा भरोसवा बा दादा। ई करमवा नाई करिहे हमार पिंकी के पापा, ई करमवा नाई करिहे बड़की जीजी। अरे भैया, ई तू कवन करम कइ लिहो दादा? काहे आपन घरा संसारवा फूक लिहो भैया? ई दूसर मेहरारू लावे बिना तुहे कवन जरूरी रहा दादा? इतना सुन्नर मुन्नर हमार ललका, आ तू दूसर मेहरारू ले आयो? अरे भौजी, यनही के मारे दुई बियाह कइ लिहन है। आए दिन परेशान रहत रही अकेले काम करत करत। अब दुई जनी होइ गई, मिलजुल के आपन काम करिहें फटाफट। ललको का आराम और पुरबहो का आराम। तुहे भगवती माई लूट के लइके चली जाए, तोहार चिरारी रोपी हम, हैं? तू हमरे आराम खरती दुई बियाह किहा है, हैं? तुहे कौन चीज के तकलीफ रहा दादा? तू हमार सवत लइके आए हो हमरे छाती भौरी लगावे खरती। अरे ई दिन देखे से पहिले मर काहे नाई गएन हम दादा? अरे हमार राम हो, गौवा से नीक तू शहरवे में रहे हो। का करे तू गौवा चला आयो दादा, हम नाई जानत रहेन, राम रे राम, कि हमार सवत लाई के पहुँच गए। अरे बाप रे बाप, यका लइ जा छोड़ के आओ पिंकी के पापा जहाँ से लायो है। नाई अब्बे हमार मरा मुँह देखबो, अब्बे हमार मरा मुँह देखबो, एका जान लियो। सुनत हयो हो, देखत हयो, कौन मेरिया बतुआत हैं, हैं? इतना रिक्वेस्ट हमसे कियो है, तब हम तुमसे शादी करे खातिर राजी भयन है। उहो कट मैरिज। बताओ, ये तोहार ऐसे करिहैं तो हम कैसे तोहरे साथे गुजर बसर करब? इन्हें समझाई दियो कि कान खोल के कि हमरे दोनों परानी के बीच में ये परे ना बस, और कुछ नाहीं हम चाहित है। अरे भतार काटो, तुहें हमरे घरा मिला रहा बर्बाद करे के। कहूँ चुल्लू भर पानी में जातिउ, डूब मरी जातिउ। काहे सबके घरा बर्बाद करम बाज हयू भतार काटो। अरे हमार रमवा हो, हमार दूनो लड़कवे बेगाना होई जइहैं दादा। अब हम कैसे गुजरवा बसरवा करबे रे रमवा। एक मियानी में दुई तलवरवा कब्बो ना रही रे राम। अरे ललका बहिनी, सबर से काम करो, हिम्मत से, डर के नाही, डट के लड़ो अपने हक के लिए। अरे एका भतार काटी के अपने घर में हले ना दिहो, हले ना दिहो। चार रोज में एका मार वार के अपने घर से निकाल दिहो। रो ना तू, रोइबू तो कमजोर होइ जाबू। हम तोहरे साथ में हन, टेंशन तो तू लिहू ना मटकक रहे। चार रोज में हमरे सब मिलके ना खदियार दिहन अन्हा पुरबहा के, तो हमरो नाम मटका जिज्जी नाई। टेंशन लिहू ना तनिक भर। अरे हमार भौजी, तू हमरे घरा के काहे इज्जतिया लूट लिहू भौजी? कहे होतिउ तो कहूँ देख सुन के हमरे सब मिलके कहूँ अंते बियाहवा कराई दी तोहार भौजी। हमरन के छतिया भौरी काहे लगायू भौजी? अरे दादा, सुखे के मारियो नकुनवा काट लिहू भौजी। अब सुखे कौन मुहा लगाई के सड़किया पे चलिहैं भौजी? अरे सुखे भैया, ई असस मेहरारून के तू गटई पकड़ के रुआवत है, आस चुआवत है असस मेहरारून के। अरे धई दे आग सुलुग जाए, ना घर के ना घाट के, अस मेहरारून के का करे? या नहीं चलत औरो मेहरारून के नाव बेसुभ है बा। ओकरे किनारे ना लागो सुखे भैया, तू टेंशन ना लियो। एन्हे यह गउँवा में ना रहे दिया जाई। अब एन्हे पता चली कि केहू घर बर्बाद करे का नतीजा हुअत है। तू टेंशन ना लियो। अरे हमार पुरबहा भौजी, कहे होतिउ तो कौनो चीजिया हाजिर किहे रहित भौजी, लेकिन तू ई काहे करमवा कई लिहू दादा? ललका के घरा काहे बर्बाद कई दिहू पुरबहा भौजी? आपन गेदहरवन छोड़ के भागी आयु भौजी, उ तोहार गेदहरवन के देखी, के देखी दादा? के देखी मतलब? तू देखबो और के देखी? तोहरे भाई के लड़के रहिन, अब तू संभारो, अब हमार जिंदगी हम अपने हिसाब से जियब। ठीक है, हमरे भाई के लड़के हम संभार लियब, लेकिन जौन तू करमवा किहियो है ना, एकरे खरती तुहें दिन दिन पछतावा होई। रक्त के आंसू रोइबू, रक्त के। जैसे आज हम रोइत है, काल्ह तुहूँ ऐसे रोइबू। ई हमार सराप है, सराप। अब यहीं खड़ी रहबू कि चल के हमरन के कमरा तैयार करबू? एक काम करो, जौने कमरा में तू रहत रहियो, वह कमरा सफाई दियो, वही कमरा में हम और पुरबहा रहब बिहान से। और आज से तोहरे सब आपन बिस्तरा बिछा दियो बाहरे, ठीक बा? अरे मोरी मैया हो, ई तो चार कदम आगे चलत हईन ललका। कौनो मेर से संभारियो, घरा आपन बर्बाद ना होए दिहो। अरे हमार जिजियो, ई बिना देखे खरती काहे नाई मरी गयन दादा। अरे मोरी मैया हो। चलो, चलो बिस्तरा लगाए दी, दोनों परानी आराम से सो। आ तुहू भतार काटो, कान खोल के सुन लियो, अगर 10 दिन के अंदर तुहें अपने घर से ललका निकार ना दीही, तो इहो जान लिहो। हाँ, चलो, आए है तो अब तू रहो, रहो, लेकिन कस रहबू तस भगवाने जनिहैं। हमरो नाम ललका है, अपने हक के लिए हम तहलका मचाए देब, तहलका। ऐसन मेर तोहार स्वागत सत्कार करब कि तुहू का जनबू। भैया बाबू लोग, बिहान आपो लोग आयो, दूसरा पार्ट जरूर देखियो। वीडियो देखे खातिर आप लोग के बहुत बहुत धन्यवाद।